चच्चा हो, देखी तोहे चाहे जैसे जीते के बा, जीते के बा। जीतब अहिना, चाहे जैसे जीतब, जीतब। मुर्गा, दारू, चाहे जवन जितना बाँटे के परे बाँटब, लेकिन प्रधानी हिदाय जीते के बाटे। का बा चच्चा, देखो तोहे प्रधानी जीते के बा। के रोके हिदाय जीते से, राजकुमारिया रोके? हिदाय उतना वोटे से उन्हें हराइब न, भुलाए गए। तीन दाई वो हमें भले हराए हैं न, लेकिन हिदाय उनका पक्का हराए देबई। और उनके साथे जे आए न, अगर रच्चौ बीच में टांग लड़ाए, तो ओकर चापब, सीधा मर जाए। चलो वोट मांग जाए। जानत भौजी, अगर विकसवा तोहरे बारे में कुछ टांग लड़ाएस, उनका हम बोटी बोटी करके ना डार देब नेरवा में। अबकी ओका सारे विकसवा के फेन प्रधानी हरावे के बा ओका। अगर अबकी रास्ता में आए, ओका सीधा साफ कर दे। तीन दाई प्रधानी हार बाटे, लेकिन तबहू अषाढ़ी मेघवन की न्याय रंग बदलत रहत, हमेशा फूलत पचकत रहत है। पता ना कौने घमंडे निचवा हरामखोरवा। बस कर भौजी, बहुत दूर तू लेक्चर। चला गाँव में प्रचार करे के बाटे। खोल भोसड़ी वाले दरवाजा, खोल दरवाजा, खोल दरवाजा, खोल भोसड़ी वाले दरवाजा। चुप भोसड़ी वाले, का हुआ रे? का हुआ रे? हाँ, का हुआ है? सारे। ए, रुक, रुक, रुक। उठ, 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 उठ। तै केथा बिध गोड़ रखत है रे? तै हमरे मामा घरे का है? नहीं। तब केथा बिध गोड़ रखत है सारे? बता। ए भाई, प्रधानिया खड़ा है, ओटिया महक दिया भाई। दुइ तीन दाईं हम हारे लगातार है, लेकिन एक दाईं हमें विजयी बनाई दे। तू जा, तू जा घरे, हम वोट तोका चाप के देबई, जा। जा तू, तू टेंशन का लेता, जा। बस, बस भाई, ये वही हम चाहत रहे। हाँ, हम वैसे वोट बस दे वैसे, वही चाहत रहे हम। सर, इनका वोट देब, वोट देब अपने माले के, हमार माल खड़ी बाटे ते। सारे। निकरा हो मालकिन, मालकिन। का हुआ है? का हुआ है, बतावा। एक दाईं फिर मैदान में आए है, अब की हमें फरफरा के जिताए। का तोहई देई? एक दाईं देहे, दुइ दाईं देहे, तीन दाईं देहे, चौथी दाईं तोहई ना देब। वही ओका बदमाशवा ना देत राजकुमारी के, उ फरफरा के जीत जात है। और तोका धाधा वोट दे, तू नाके कटा दिए था। एक दाईं और, एक दाईं कैसे और दे दिया? अगर अब की न जीते, तब की खड़े न हो पाई। अरे, चारू ओर से बम्पर वोट हमें मिलत है। जा, ठीक बाटे, जा सोचब, जा सोचब तोका वोट देई, जा। चलो, चलो। जानत है रावण, आज बहुत मेहनत करे के बाटे, जितने ज्यादा प्रचार हो जाए उतने ज्यादा ठीक बाटे। आज पूरा गांव घूमे के बाटे, चला आज घूमी आई चंदवा करिए। चलो, ऐसे भौजी देत ना उठिए, चला घूम ले तब। मनई यहाँ ओकर के जान बदलिन जाए, चला एक दाईं देखते आई। चला। चला। केहू बा हो? केहू बाटई? ए, केहू बा भैया, बहरवा निकरी। हाँ, केहू है? कैसे चलू बहिन, बतावा? ए बहिन, देखे रहू, प्रधानी खड़ी यही। देखे त रहा बहिन, लेकिन तोहार चुनाव चिन्हवा का हुआ है? हमार चुनाव चिन्ह केला है। केला है बहिनी, रच के ध्यान दिहे रहू। चला ठीक बाटे बहिन, तू टेंशन जिन लू, हमार वोट तोहके मिले, हमरी ओर से एकदम टेंशन फ्री रहा, हमार वोट तोहके जाए। जाब ना बहिन, तोहसे एक बहुत पर्सनल बात करे बाटे, रच के धरिए अबू, रच के धरिए आवा। बोला बहिन, बोला, किधर दे बोलाओ है? जानता हूँ बहिन, जवन चीज के तोहे जरूरत पड़े ना, हमें बताओ। 10-20 हजार पैसा के जरूरत पड़े, पैसा बताओ, दारू के जरूरत पड़े, दारू बताओ, हम सजवल पहुँचवा देबे ना, बेझिझक बोलू हमसे तू। चला ठीक बाटे बहिन, लेकिन पैसे वैसे ना चाही, उहे दरुई चाही हमका। चला ठीक बा बहिन, दारू वाली कवन बहुत बड़ी बात बा, सजवल हम पहुँचवाई देब बह दुई चार पेटी। जा ठीक बा, जा दारू पहुँचवा दो, वोट तोहके देब, जा। चला ठीक, लेकिन देखे रहो। हाँ, देखे रहब, जा, जा। अरे भैया, रच के देखे रहा, प्रधानी लड़त ही। देखे रहब, देखे रहब, तोहन कोट देब, तोहन कोट देबै करब हम। हमार चुनाव निशान जानत हन ना? हाँ, हाँ, जानत है, केला हो। हाँ। हाँ। वही ध्यान देहे रहा। हाँ, जवन चीज जरूरी पड़े बताया, पैसा चाही, पैसा बताया, दारू चाही, दारू बताया, हम तोहे बदे कुल हाजिर कर देबे। हम कुछ न लेब, तू जा, तोहन कोट देबै। चला, ठीक बाटे। ठीक बा। जा, बड़का केला फोड़ देबै। भैया, आज वोट परे जात। एक ओरी खड़ा है विकास, दूसरे ओरी खड़ी है राजकुमारी देवी। विकास का चुनाव चिन्ह लैट्रिन, राजकुमारी राजकुमारी देवी विकास से 35,000 वोट जीत गई हैं। जश्न मनाओ।